सब कुछ ठीक हो जाए हो बहिनी गुठला, तू टेंशन ना लियो। जितना तोहरे जिंदगी में दुख परेशानी होई, कुल ठीक हो जाई। सब दिन बराबर नाई रहत, टेंशन ना लियो हमार बहिनी, तू उदास ना हो वैसे। हाँ हाँ भौजी, टेंशन नाई लेत, जब जानित हमरे तीन तीन ठो भौजी हैं ने, तो काहे हम टेंशन लेई? तोहरे जैसन इतना बढ़िया बढ़िया भौजाई हैं हमरे। तब ठीक बाटे, टेंशन तू ना लियो, वैसे दूबर पातर ही, झुराक लकड़ी हो जात टेंशन के मारे। हाँ बहिनी, चौरा फटक के बीन दियो तो लो डार दियो, धनवा धीक गया है। बहिनी गुठला हो लो। अरे भौजी, हम बतिया के चक्कर में तो न फटकबे किहन न बीनबे किहन। रुक जा, जल्दी से फटक के बीन के दिया था तब। अच्छा, तनी स्लो कइ दो, खींच लो सिया। ठीक है बहिनी, बीनो जल्दी से। ये दखिनहा, बड़की जीजी कब्बे ने गेरिन खेते को सहाता काटे, अभी नाइन की नाई? नाही ललका जीजी, हमहू बड़की जीजी के रहिए ताकित है, अभी देखाई नाई पनी, इतना जून होई गया है। बन्ने सुबेरे गहिन, न कुछ खइले ही न पियले ही ने। अरे दादा रे दादा, अरे मोरे मैया, कमरिया लचक ग रे मोर दादा ई। ले आई गन बड़की भौजी। अरे हमार बड़की जीजी, कब से रहिया ताकत रहन तोहार, काहे देर होई गई बड़की जीजी? अरे दखिनहा, तब यही थोड़ो गए सहादा काटे। अरे यहाँ के कुछ सहादा तो काट के पूरा साफ होई गया है। यहाँ कहूँ हइये नहीं है घास भूसा। तब बड़ी दूर चली गए रहे, थोड़े से मिलबो किया वहीं धई दिया है ना। चलो ठीक है जीजी, जौन मिला तौन मिला, जाओ जल्दी से नहाए धोए लो, खाना खा लो, है ना चरात है। सुबह रोज कुछ खाए पिए नहीं हो तू। वो तो ठीक बात है, लेकिन तोहरे लोग काहे बनावे थियो? अरे नइकी दुल्हनिया कहाँ गई? बूढ़ा छोटकी पतोहिया, वह नहीं बनाई है का खाना वाना? आज पहला दिन है उनके, नहीं मछली उछली बनाए शुरू करी है। अरे हमार जीजी, मछली लिहिन बूढ़ा, कहेन छोटकी दुल्हनिया बनाए के शुरू करी, लेकिन अभी तक देखाए तो नहीं पड़ी उनके छोटकी दुल्हनिया। अच्छा ललका जीजी, हमें तो मालूमे नहीं रहा कि बूढ़ा मछली लिहिन छोटकी दुल्हनिया के बनावे खातिर। हम तो झूठे में परेशान हन। रुक जाओ, जाए देखी बोला के लेके आई कहाँ इन महारानी, आज बनावे बनावे। जाई था दखिनहा, देखी तो कहा करत हिन। मैं दोपहर होई जाता, कब खाना पानी बनी? आई के मछरिया बनावे, एहरन तो कुल होई जात है आपन। हाँ हाँ भौजी, जाई देखो का करत हिन छोटकी भौजी, जा लिया के लेके आओ। ठीक है, जाई था लेके आई था। हम तब तक मसलवा एहरन बटोर के रख दी जल्दी से। और जाओ हमार ललका जीजी, तू एकदम से निहाइते ही हो। जब मछरिया बनावत है तो मसाला नहीं बटोरे पई है, बटोरे चटोरे दियो। मालूम तो परी यही बहाने कि आवत है कि नहीं आवत है बनावे। हाँ रे दखिनहा, तो सही कहत है, अब नहीं बटोरब तब। अरे दादा रे दादा, ई तो हमार छोटकी पतोहिया अभी सूती घोड़ा बेच के। अरे मोरे मैया रे मैया, बड़की छोटकी मझिलकी अगर तीनों हलवाइयन के बिटिया देख ली ऐसे का सूतत घोड़ा बेच के, तब तो हमरे मांगी में की बारी नोच लिहैं उन्हरे। कहिहैं देखो छोटकी पतोहिया सूती, बुढ़िया कुछ बोलते ना ही। का करी, जगाई कि ना जगाई? लाओ जगा दी दुइ चार बार, उठ जाई तो ठीके रही, और ना उठी तो कह दे तीनों हलवाइन के बिटिया बना धरे मछरिया कुछरिया अपन। दुलहिन, ए छोटकी दुलहिन, बहिनी, ए बच्चा, उठो भी नहीं है ये बच्चा। ए दुलहिन, दुलहिन हो। हाँ देखो घाम निकल गया है, उठो नहाई धोए ले, चाय पानी पी लियो, उठो हो दुलहिन, नहीं तो खाई झुलाई हो जाई, तोहार तबीयत खराब हो जाई बच्चा, उठो। एक तो वैसे नाजुक हुई इतना। दुलहिन, ए दुलहिन। का हो बुड्ढी? दुलहिन, ये कहत रहन कि उठ जाओ, घाम होई गए, सवेर होई गए, उठ जाओ, नहाए धोए लो, चाय पानी पी लो, ना तबीयत खराब हो जाई तोहार। देखो बूढ़ा, इतना सवेरे सवेरे हमार उठे का आदत नाई बाटे, ना हमरे खराई हुआ था, ना जुलाई हुआ था, ना हम बीमार पड़ी था। तो तू टेंशन ना ले, हमें अभी उठाओ ना, हम कम से कम 12 बजे तक उठब, तब उठब, नहाब धोइब आपन, तब तक हमार खाना पानी चाय नाश्ता कुल रेडी चाहिए, बस और कुछ हम नाई जानित। अरे दादा रे दादा, ई रजवाड़ा के बिटिया 12-1 बजे तक सोए के उठी है, जैसे इनके दादा नौकरानी भेजे हैं, नौकरानी लेके आई हैं। अन्ने कुल रेडी चाहे, चाय नाश्ता खाना पानी। देखत नहीं कैसन बोलत ही टपर टपर। अब बूढ़ा के बोलती बंद है, देखो कुछ बोल नहीं पावत है। ई देख लो लीला हमरे घरे अबे। का कहत दुलहिन, 12-1 बजे उठबो? हाँ, 12-1 बजे उठब। सुना नहीं पड़त का बूढ़ा, बहिर होई गई हो? अब दाई रोजी न करे दुलहिन, हमें ही लगस बहिर करे के। हमें सुनाई पड़त है दादा, हम सुनी तो बढ़ियन से। हम बहिर होई नाई है, हाँ। तब जाओ का मुड़वा खड़ी का कर कर ही कौन घटन करत, जाओ यहाँ से जाओ। जा हमें सूते दे आराम से, जाओ यहाँ से जाओ। जाके अपने तीनों पतोहियन से कह दे कि चाय नाश्ता खाना कुल रेडी चाहिए हमें। हम के लागे कुल करी था, जानियो? ठीक है, ठीक है, दुलहिन तू सो जाओ, सो जाओ, आराम करो अपन। अब जब उठबू तू तो तुम्हें कुल रेडी मिल जाए, चाय नाश्ता खाना पानी कुल रेडी मिल जाए। हाँ बूढ़ा, अब आए ना हमें जगावे, हमार जब मन गई तब हम उठावे। आज हमार तबीयत नहीं ठीक लागत है, हमार बहुत शरीर दर्द होत है, जानी कि नहीं जानी? ठीक है, ठीक है दुलहिन, क्यों नहीं तुम्हें जगावे, डिस्टर्ब नहीं करी क्यों तुम्हें, सो जाओ तो सो जाओ। और नहाए धोए लियो तो कपड़ा लत्ता ना धोए तू आपन, बोल दे भरवाइन के बिटियन के धोए हुए दिए कपड़ा लत्ता तोहार, ठीक है? हाँ ठीक है, जा यहाँ से जा। और जा बहिनी, कुछ बोली नाहीं मिलत है, इतना रजवाड़ा घर के बिटिया हुए, अब कहूँ गुस्सा उस्सा चली जाए तो नाहीं ठीक आए जानियो। हाँ, इतना कुल दहेज वहेज लेके आई तो सुतबे करी ना, काम थोड़ो ना करी। काम तो उ तीनों हलवाइन के बिटिये करिहैं। चली था ऑर्डर लगाई थी तीनों जनी के। आओ, आओ बूढ़ा, हमन के ऑर्डर लगाओ, आओ तू तब बताई था तुहैं। आओ तू आओ, हमन के नौकरानी बनाए हो, अपने छोटकी पतोहिया के महारानी बनाए हो। आओ तू आओ, तब तू हम बताई था, आओ तू। का बा जिज्जी, आवत हिन नयका दुलहिन? अरे दखिनहा, नयका दुलहिन नाई आवत हिन, बूढ़ा आवत हिन, बूढ़ा। काहे हमार जिज्जी, बूढ़ा बनइहैं का मछरिया? मछरिया बनावे बूढ़ा नाई आवत हिन, ऑर्डर लगावे आवत हिन अपने छोटकी दुलहिन के। उनके दुलहिन के चाय, नाश्ता, खाना, पानी 12-1 बजे तक कुल रेडी चाही, रेडी। उनके दुलहिन अभी तक पड़ी हिन घोड़ा बेच के, खर्राटा लेत हिन। गई रहिन बूढ़ा जगावे तो फटकार दिस, फटकार उन्हें। कहत चली जाओ यहाँ से। सूती हिन? हाँ ललका दखिनहा, सूती हिन अभी महारानी विक्टोरिया, रजवाड़ा के बिटिया। उनके दादा जैसे नौकर भेजे हैं उनके बिटिया कुल कमवा करे खातिर। या हमन के 5 बज के 10 मिनट हो जाता, तब पूरा घर सर पे उठाई लिए थी बूढ़ा। हाँ, तांडव मचाई दिए थी पूरा। तो अब उनका टंडवा कुल कहाँ चला गए? घुसर गए मुँह से बिल में। आओ बूढ़ा टूढ़ा, आओ ऑर्डर लगा, तब बताई था का करी था हम, आओ तू। ओ देखो, तीनों हलवाइन के बिटिया वे अंगूठवा इन, चलो ठीक है तब तो। लेकिन हाँ दुलहिन हो, ई मछली ले जा तू काट ढारो। और काट के खूब बढ़िया से धो ढारो, जाओ, जाओ काट ढारो, जाओ। और ललका दुलहिन हो तू, तू अपने बढ़िया से मसाला बटोर के सिली बढ़िया से खूब चटक के पीस ढारो। और मोटका दुलहिन हो, तू अपने हाथ से खूब बढ़िया रच के मछली बनाए ढारो। काहे बूढ़ा, मछरिया लेते तो कहत रहे छोटकी दुलहिनिया बनाई सो करी। तब कहाँ गई तोहार छोटकी दुलहिनिया? बनाई, बनाई का तोहार छोटकी दुलहिनिया? कहाँ जाई कहाँ? घरे में तो ही। ओकर तबियत नाहीं ठीक बाटे, हाँ। सुबेरे 5 बजे उठ के जात रही नहाए, तो हम मना कर दिहन, हम कहन ना नहा धो दुलहिन, जाओ आराम करो, हाँ। जाओ आराम कर लो, तबियत पानी ठीक हो जाए तो अपन नहाए धोयो। कहत रही नाहीं मम्मी नाहीं, हमें ऐसे नाहीं अच्छा लागत है। ऐसे थोड़ी ना होत है कि दुलहिन बहुरिया 7 घड़ी तक सूते। तो हम कहे नाहीं जाओ आराम कर लो, बाद में उठो अपन जब तबियत पानी तोहार ठीक होई, जाओ। जब तोहार तबियत खराब बा तब। अच्छा बूढ़ा, बहुत तू दौड़त हो छोटकी पतोहिया कुंवर से, कुल सुन के आई था हम। झूठ पे झूठ केतना बोलत ही, मने तोहरे डर नाहीं लागत है बूढ़ा? तोहार पतोहिया तुम्हें फटकारी सी कि हमें जगाए ना जगाए तू गई रही जौन। अब तू कहत कि हमार पतोहिया 5 बजे उठ के जात रही नहाए। अरे तनी कम झूठ बोलो। तू कब देख ली मोटका ना हम गए रहन जगावे ओका? कब देख ली हो तू? हम नाहीं गए रहन जगावे गावे ओका, जाने? उ खुदे उठ रही 5 बजे, हम ही मना कर दिहन कि ना नहाओ धो, जाओ आराम करो अपन, जाओ। काम करवैया है घर में, जाओ तू आराम करो, हम ही कहे रहन ओका। हाँ बूढ़ा, करिए काहे नहीं आराम? अरे हमरे सब तो नौकर हुए, हम बड़की जिज्जी, ललका जिज्जी यहाँ घर में नौकरानी बन के आए हैं ना। तोहार छोटकी पतोहिया रजवाड़ा के बिटिया आई ना, दहेज लेके आई ना, उ तो काम वाम नाहीं करी अब। हाँ नाहीं करी हमार छोटकी पतोहिया काम वाम। तोहरे लोग के सोना दई गाजी कहे तो करो, ना करे को तो ना करो। जा तोहरो लोग संभाल ले अपने छोटकी पतोहिया का अपन पूरा घर है। जा तोहरो लोग जा, जहाँ जा को जहाँ जाओ। काहे कहूँ चली जाई बूढ़ा, नाहीं जब हमरे सब है। हमरो सब बियाह के क्या आवा है, कौनो भगाई नाहीं आवा है, जानियो। आए बाटिन छोटकी पतोहिया गोहार दौड़त हिन, देखो कैसन। हे मोटकनो, काहे रे दोहर दौड़ी, दहेज लेके आई ही। तोहरे सब का लेके आई हो? जौन दोहर दौड़ी तोहर पतिन के ओर से। बाबा जी के ठुल्लू तो लेके चली आई ही तोहरे लोग। और जबान जौन लड़ावत ऊपर से वो अलगे है। बड़की आई ना अपन मालिक करे। जौन जौन कहत तौन तौन कर ढारो चुपाई मारी के। कुल कह के खाना वाना रेडी रखो जानियो। अब हमार दुलहिन उठी है तब कुल मंगिया खाए पिए के। और हम कुछ जानी ताई। हे ललकी दखिनैया, उठ, उठ तो तोरे दोनों मिलवा से उठ। अब उठला भाई तू उठो, उठो यहाँ से उठो। चलो, चलो हमरे कुल मिले चल चला जा, कहूँ घूमे टहरा जा। जब यहाँ पे खाना पानी हो जाए तब आवा जाई हमरे। कौनो हमरे सबका कुल घर नाई पड़ा है। केहू बाप के नौकर नाई हमरे सब है, हाँ। कि ही बैठ के हमरे बनाई खियाई। चल ऐसे चल। हाँ हमार जिज्जी सही कहा थी तू। केहू बाप के नौकर नाई भी हमरे सब है। चली हमरे घूमे टहरे। जे दहेज लेके आया है और जेकर मिला है तो कह के खियावे सबके। चलो जिज्जी चलो। चल कह के खाए के बाटे तो चाहे जहाँ कह के खा लेवा जाई। हाँ बड़की जिज्जी चलो। जलन है ये पतुरिया पिटिया लोग के।